ई आज मोटकी का होइगा बाटे, खातौ नाई, हियाँ घूरत है थरियवा दादा। पूछी कि ना पूछी? अब गुस्सान होई तब हमरे ऊपर पूरा गुस्सा उतार दी। यसे नीक बाटे पूछबे न करी। खा हे मोटकी पतोहिया, खा, खाते नाई, काहे नाई खात बाटे रे मोटकी पतोहिया? खाई ले, खाई ले। का बताई बाबूजी, हमरा भूखिया नाई बाटे, तोहरे लोग जबरदस्ती करत हयो, नाई खाबे हम। देख मोटकी पतोहिया, जवन होई गए तवन होई गए रे मोटकी पतोहिया, हमरे बुढ़िया के माफ कई दे, माफ। अरे गलती से मार दीस तोका। का कहेउ बाबूजी, अम्मा मारी है मोटकी का? अरे दादा हो दादा, इनके झटका लग गए, लग गए झटका मुँह बउनू के। जा रे, जा रे अम्मा, झटका लगबे करी। मने मोटकी के हम नाई उंगरी छुआई पाइत है, ते मारे बहुत बड़ी बात होइगा, बहुत बड़ी बात, जाने कि नाई? कही तो बाटे, अब्बे जौन मोटकी के तू भड़कावत है हमरे खिलाफ है ना, हाँ? चढ़ावत है, यह थरिया मुँह में तोरा ठूस देबे, जानियो? अब हम का करे के जाई, केहू के चढ़ावे और केहू के भड़कावे? ये अम्मा, लेकिन ते गलत किहे। ए दहिजरू के पूत, तोहे पैदा किहे हयन, कम से कम तू तो हमार साइड लई लियो। तोहार बाप तो पहिले से मोटकी के ओर बाटे। उ कुल त ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे, लेकिन अगर हमरे बेटउआ के पता चला कि तू हमरे मेहरारू के मारियो है, ओकरे माई के मारियो है, त जानी जायु, जानी जायु, बिहानी के बिहान उ टिकट कटाई ट्रेन से घरे आई। ए बड़े जने, झिनकू आवत हईन 2-4-10 दिन में, घर ही आवत हईन। कहे रहिन कि जाओ अम्मा घरे चली जाओ तू मम्मी, हम आइत बाटे घरे। देख अम्मा, देख, हम कहे रहेन, कहे रहेन झिनकू से बर्दाश्त नाई होई कि ओकरे अम्मा के हाथ लगावे। जाने, जेतना सार हम्मई नाई मानत है, वोसे लाख गुना ज्यादा अपने माई के मानत है। अरे मोटकी के सब मानत जानत है, यहाँ तक कि ललकी दखनहिया मानत हिन, कलुआ मानत है, सलोनिया मानत ही, जनवा ज्यादा कुल मानत हईन। ते मोटकी के मारी के ना नीक नाई किहे। अब तोरे संघरी का होई देखती जा। चल चल, हमरे संघरिया जवन होई तवन होई, हम देख लियब, देख संभार लियब, जाने ते ना अफसोस कर, है नाही ताव। तोरे अफसोस के, तोरे दया के हमें जरूरत नाई बाटे। तोहार मुँह बंद नाई होइ सकत है, टिटिहरिया, आय? टर, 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 मेघवन घतन टर, टर, टिटिहरियन घतन टर, टर, तू बोल ढारत बाटी। तोहार चर, चर आ पर, पर दिनौ रात चालू रहत है, परपंचही कहूँ के। यतनी परपंचही मेहरारू हम कहूँ नाई देखेन। कौनो कौनो बुरा काम जरूर करे रहे होबे पिछले जनमवा में कि तुहसे हमार बियाह होइ गए, बियाह। जाए द्या बाबूजी, जाए द्या। तू ना भड़काओ, तू ना भड़काओ, हमरे झिनकुआ खरती कुल छोड़ दिया, छोड़। तुहू का मारब, तोहरे झिनकुआ का मारब। आ तोहार बाबूजी जो बीचे में कूदिन, तनिका मार के आँख हम फोड़ दियब, फोड़। हाँ। ए सासू अम्मा, गब्बर पन ना हर जगहिया नाई चलत बाटे। यही के नाते कहित बाटे कि शांति से खाई लियो खनवा, डोली जाओ यहाँ से। हाँ, नाई तो जिज्जी तो हमार गुस्सा में पहिले से हई। अगर और गुस्सा धरइबू ना तो जानी जाई, जानी अब भुलाई जाइए कि तू सास हुआ। अब्बा ढेर हमसे जा जीभ लड़ाइबू ना, तोहरे लोग जबान लड़ाइबू ना, तो हमहू भुलाई जाब कि हमार पतोह हुआ। एक जनी के अब्बा चप्पल से काढ़े हन, दोनों जनी के अब्बा पैना से काढ़ब, पैना से। जा ये हमार सासू अम्मा, का चाहत हू? का चाहत हू? जिए नाई चाहत हू का? हम्मे तो लागत बाटे बिना मौती तू मरे चाहत हू। हमरे बड़की जीजी के जतने तू भड़कावत हू जतने ना, वतने अब्बा देहिया में अगिए लागत हमरे बड़की जीजी का, अब हम रोक नाई पाई। खाई ले, खाई ले, चुपाई मारी के ते खाई ले खनवा। हाँ, अगर पतोहियन के गुस्सा लाग त जानी जाए, जानी फिर। का जान जाबे पतोह गुलाम, का जान जाबे? तुहू पतोहिन वाली करत हयो, तुहू हमार वाली नहीं कह सकत हयो। का बड़े जने, तू इनके लोगन के चक्कर में ना पड़ा भला भाई, तू चुपाई मार के खावे ले, इनके लोग हईन दुई परानी लड़ाई दिया अकेला। लेकिन दखनहिया। का दखनहिया? का? नहीं खाई जात है तुमसे खनवा? नहीं खाई जात है? ना खाई जाए ना तो संगे में से उठी जाओ। उड़िया ऐसे निकल लियो। खाइत है रे मटकी, खाइत है। ताहू है ये झूठा नसाई जात है ये। जा ये हमारे मटका मेहरारू, तोहरा बहुत कला बाटे। गजब के डरुआई दियत है ये ताहू रे मटकी। वाह, वाह, का तो अखिया ही हुआ था हमरे घर मा। करे अम्मा, अकेले अकेले अपन त पेट पूजा करत है। अरे हमन का पेट नाई है का? केतना दुअखिया ही हुए लाग है आजकल, केतना दुअखिया ही। हमरे नाई पेट, हमरे नाई मुंह बाटा, हमरे नाई भूख लागत बाटा। भूख लाग बाटे, भूख लाग बाटे तोहरे। आई गयू, आई गई तीन पाँच करे। ये बाबूजी, हम तुमसे कुछ नहीं बोले हैं, तो तू हमसे ना बोलाओ। हाँ, हम अपने अम्मा से बोले हैं, तो अम्मा हमसे बोले हैं खाली। तुहू का, तोहरे अम्मा का बुअरम भरी का लइका जाब, अब समुंदरियम पौड़ाई अइबै। वही लागे, वही मछरी वछरी निचवे निचवे खाए डरी हैं दोनों जनी का। कट्टिन घर खोदन, घर खोदन हुआ, तोहरे लोग घर खोद ढारी हमार, खोद ढारी घर। राय दे रहा है, ढेर होत है तोहार। ए अम्मा, ते ना बिचौं बोल, नहीं जानत ना है, बस चाटे भरे के पाई जाबे। अब्बे ढेर जब बोलबो ना, त तुहे हम चाटे भरे के दियबै। दहिजर पूत के दामाद, तू अपने मेहरी के गुलाम काम हुअत रहा। ये दहिजरुक पुतऊ, हमरो वाली कइ दियो कबो कदार। हमेशा मेहररुए वाली करबा, हमेशा मेहररुए वाली? ये अम्मा, जब नीक काम करता तोरा वाली करी, नीक काम करते नाहीं, बेकार कइ के बैठ जाते, अब फँसाए ढारत है पूरे घर भरे का। अब आज मोटकी घर चली जाती त जानत रहे ना, जानत रहे का होई जाता। का होई जाता? तुहे त फैलहरा मिली जाता है ना, फैलहरा मिल जाता है, माई का पल्लू पकड़ के घूमते हो। अरे मोटकी, तहूँ है रे मोटकी, अइसन कउनो बात नाहीं है। ए बड़े जने, बड़की जीजी जौन बोलत ही हमें हाँ मिलाई लियो, नहीं जानत नहीं हो अब्बा, बहुत बुरा होई तोहरे संगरी। हाँ, हाँ, नानी लोग, तोहरा ही लोग मोटकी का जिज्जी कहि के, जिज्जी कहि के ना, जिज्जी, जिज्जी कहि के एकदम मन बड़ करे ही। अरे हमरा जिज्जी, जिज्जी कहि के मन बड़ के हैं जिज्जी के, लेकिन हमारी जिज्जी मन बड़ हुआ वाली नहीं है। हाँ, मन बड़ई झारे में नंबर 1 ही हमार बड़की जिज्जी। इके नाते कही त शांति से बैठ के खाए खाई लियो, नहीं जिज्जी हमार जहाँ फटियानी वहाँ सबके शांत कइ दिहे, शांत के किनारे से। रुक जा दखिनैया, रुक जा, हम जाई त बाटा मजे मजे। सासू अम्मा, हे सासू अम्मा, हे बूढ़ा, बूढ़ा हो, हे सासू अम्मा। कहा बहिनी, टिकट त नहीं कट गया ऊपर के? हमें तो लग रही है रात यमराज आए के उठाए ले गई, उठाए। मने बहिनी लोग, एतना खुशकिस्मत हमरे कहाँ बाटेन कि बूढ़ा से पीछा छूटे। नाई छूटी, यह जनम में पीछवा नाई छूटी। हाँ, अखिया मून लियब जहिया, वही से पीछा छूट जाई। खर्राटा मारत हईं, खर्राटा। आज इनका खर्राटा ना, इन्हें बहुत भारी परी, बहुत ही ज्यादा भारी परी। रुक जा बुढ़ऊ, रुक जा, तू हमरा बड़की जिज्जी का मारी है, हम्मन के जियरा दुखाई है। बुढ़ऊ हो, आज तुहें ऐसन मेरी के हालत करब तोहार कि उठे के बाद हाय, हाय, हाय करबू। ब्यूटीफुल लगी है हमार बूढ़ा, ब्यूटीफुल है ललका जीजी। कही त बात है, आज बूढ़ा का पिक्चर लइ लिया, तनी बा फोटो वोटो खींच के, हाँ, फेसबुक पे डाल दिया, फेसबुक पे। अरे त हमही आइडिया तुहे दिया बाटन नानी, तब बूढ़ा ब्यूटीफुल लगी है। बूढ़ा का सजा हुए सजा, जौन हमरा बड़की जीजी का पीटी है, ई नकली आँख खरती ना, यही के नात। हे ललका जीजी, तन मजे मजे बोला, मजे मजे। नहीं जानत ना ये देवरियन का कान हुआ था। अब जब क्या सुन ली ना, त जाई चुगली कई दी, कहे कि बूढ़ा का हमरा ही किए रहनी हलतिया। अच्छा कही के काव कैली, काव कैली कही के क्या? जब बूढ़ा हमरे बड़की जीजी के संगरी ये सकी, त हमरे इनके संगरी ये सकी है। लेकिन ललका जीजी अगर बड़की जीजी जान पाई, त इहे कहिए कि हमरे दोनों जनी बड़ी शैतान हयन। आ कहई दियो, कहे वाला कुछ कहा थिन बड़की जीजी कहिए त कहई दे किनारे। जानत नाई बाटू, हमरे बड़की जीजी का क्या उंगरिया उठ लगाई और अखिया उठा के ताकी तन के अखिया निकाल के उंगरिया तूर दियब तूर। केतना मोहाइत बाटे अपने बड़की जीजी का, मने बूढ़ा हमरे बड़की जीजी के संगरी नीक नाई की ही। मार ले बूढ़ा, खर्राटा मार लियो तू आज। अब्बे जब सुबेरे के उठबू, शीशा देखबू ना, तब पता चली कि तोरे हुलिया का कहा सर बाटा। का बताई, यही लगते से हंसी लागत है हमरे, यही लगते से। देखे में तो जैसे सुनपनखा लागत है हमार बूढ़ा। मजा मजा हंसा ए ललका जीजी। हंसी तो हमरा लागत है, लेकिन का करी, हम अपन हंसी दबोटे बाटन दबोटे। अब्बे यानी का मेकअप सैकअप करे के बाद जावा जाई वहां तब हंसा जाई। अरे त बूढ़ा का बहुत बढ़िया सबक मिलत बाटे, बहुत बढ़िया। दू चार मनई वैसे देख लिहे बूढ़ा सरफ से पानी पानी होई जाई है। हाँ, बहुत बहुत हमरा बड़की जीजी के चप्पल से मारी है। बड़की जीजी के, बड़े जने का, झिनकू के बात छोड़ दिया, हमरा ही इनके भरक बहुत ज्यादा भारी है यान। लाल लाल ओठवा के लाले है ललिया, जान मारे करेजा तोहरे काने के बलिया, जान मारे करेजा तोहरे काने के बलिया। अखिया के तीर लगे सीधे करेजा मा, काहे करथिउ बवाल आई के सीधे तू मेला मा, हाँ, काहे करथिउ बवाल आई के सीधे तू मेला मा। ये बहिनी लोग, भैया लोग, जबली के बूढ़ा का मुंह का नक्शा हमरा बिगाड़ी तो बाटे, यानी कि बनाई तो बाटे ना, तबली के आप सब चैनल के सब्सक्राइब कइ दियो, आ वीडियो के लाइक कइ दियो, आ वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। लेकिन ललका जीजी कुछ कहा कुछ, बड़की जीजी खरती बदला लिया में मजा कुछ और बाट, सुकून मिलत बाटे जियरा का सुकून। बुढ़ऊ, आज के बाद हमरे जीजी का कब्बो सतावे के कोशिश ना किहो, नहीं जानत नहीं बाटी हो, आज त तहार हलतिया कुछ नहीं हुआ है। अगर फिर हमरे बड़की जीजी का सतावे के, धमकावे के कोशिश किहू या मारे गरियावे के, त जान जाई जान, ढड्ढू बनाई देब ढड्ढू। हाँ, तेरी ओठ है गुलाबी, तेरी आंखें हैं शराबी, तीर मारे नैनन से दिल के होता खराबी। ब्यूटीफुल, ब्यूटीफुल लागत है सासू अम्मा। तोहार तो वीडियो बनावे लायक बाटे। रुकी जा, रुकी जा, वीडियो बनाई तो बाटे, तनिक भर नीक का पोज दिहा। देख मोटकी पतोहिया, जौन हमरे बुढ़िया से भय, तवन भय। अरे वका जानत है, ऐसा गैर मानी के, गैर मानी के माफ कई दे। या मोटकी पतोहिया, जे तोका मानी, आ जे जानी, उहई फायदा में रही, हमें मालूम बाटे, मालूम। जे बुढ़िया नाई समझत हई, तो वका मारब लात किनारे वका करब, जानी? नाही बाबूजी, तो हमें कौनो दुख नाही बाटे कि बूढ़ा हमें मारी है, उ तो काल गुस्सा लाग रहा है, यही के नाते घरवा छोड़ के जात रहे हैं। हाँ, तो पतोहिया, ऐसे समझदारी से काम लिया कर। अरे बुढ़िया मनमानी करत ही, कराई दे किनारे। जानत है बूढ़ होई गई बूढ़, लेकिन ओकरे दिमाग नाई भय। अरे पतोहिया, ते तो अभी कुछ साल से ओकरे संघरिया रहत है। हमार तो जब से बियाहवा भय है, तब से हमार जिंदगिया झंड होई गया है, झंड। अब का बताई पतोहिया, का बताई, रुआवे रोवाई नाई हमरे आवत। हाँ, हाँ बाबूजी, तो हमें मालूम है बाटे, जब हमरे परेशान होई गए बाटन, तो तोहार कौन हलतिया भय होई। ए बाबूजी, हमरे नाई टेंशन लीत बाटे। बाबूजी, तू सुख से रहा, सुख शांति से रहा, बस उहे हमन के लिए बहुत ज्यादा है। हम खुश हन रे पतोहिया, खुश हन। बस हमार लड़का फरिका खुश रहा, वही में हमहू खुश बाटेन। जाने भगवान हमरे लड़कन पतकन के अच्छे अच्छे राखे बस। ठीक बाटे बाबूजी, हमहू बूढ़ा के बात नाई दिल पे लीत बाटे, जाने। हाँ, तो यही का समझदारी कहा था, यही का। अरे हमार दादा, अरे हमार दादा, बुढ़िया सबके अनहरे पंगा लियत ही अनहरे। देखा, ये बुढ़िया का मुँह रच ढारी न है। अरे ई का कई दिन ओकरे त मुँह के नक्शवे बिगाड़ दिए हैं। या ललकी दखिनहिया, का करत है दोनों मिले रे? अरे मोटकी, अरे मोटकी पतोहिया हमार, शांत होइ जा, शांत, इतना कस के ना बोल, नहीं जानत नाई है, जब बुढ़िया जागी जाई जाग ना, त जानत नाई बाटे, घर भरे खदियर खदियर मारी। वैसे जस करत हई पतोहिया, बस नीके करत हई, इनके संगरी ऐसा हुआ चाही, दसवा का नानी बने लागत हई जवाने। हाँ, नाही त सब कई दियरा जा रे रहत हई। खर्राटा मारत ही, खर्राटा। मने इनका संगरी का हुआ था, कुछ पता नाई बाटा यन है। ऐसा खर्राटा या मारा करे, मारा करे। चला ललका जीजी, हम त बिडौआ बनाई लिहन। चला, चला, अब यहाँ से निकल चला। रुक जा, या दखिनाही, रुक जा। तनी भरे और नक्शा बिगाड़ दी मुँह का। अरे ललका जीजी, चलो, अब देखे कोई तही मोबाइल में मुँह थोबड़ा देख लिहन नक्शा इनके मुँह का। अबहिन चलो, नहीं जागी जइहे ना, त जानत नाई बाटे, अब झटका मरी है, झटका। देखे रे बसंतिया, देखे, ये नरे अम्मा के संगरिया का करत हई। राम दे रे बसंतिया, राम दे, उठाई दे अम्मा के, उठाई दे, हम आगाही बताई देबा कि इहे जन ललकी दखिनहिया ही नेनहरई की है, हई नेनहरई। का बतावे जाबे ए दीदी, का बतावे जाबे अम्मा के? जानत बाटे, जब अम्मा से फिर से पंगा लिया ना, त उ जन गोड़वा टूटा नाई बाटे, उहो मार के तूर दी है। फिर चक्का वाले कुर्सी बैठ के ढूढ़े के परी हमनी के, जाने, उहो ना खरीद के लाए के दी है। कल से हमरा ठाड़े ठाड़े तमाशा देखी, तही सोचे दीदी, अम्मा के जब बतइबे, तब भौजाई लोग हाथ गोड़ तूर दी है। आओ, जब भौजाई लोगन के ओर जाबे, तब अम्मा हाथ गोड़ मार के तूर दी है। ऐसे बढ़िया बाटे, इहे लुल्हा गोड़ लिहे लिहे हमरे किनारे रहा जाए, किनारे। जवन होई तवन भौजाई के माई के बीच में होई, हमरे त कम से कम बची रहबे। बतिया त ठीक कहत बाटे, सही कहत बाटे। हाँ, सास पतोहा के बीचे से दूरे रहे तबई नीक बाटे, कुल झंझटिया से फुर्सत रहे, फुर्सत। लेकिन कुछ कह रे बसंतिया, कुछ कह। अम्मा का मुँह त देखे लायक बाटे, जैसे जोकरिन बनाई दिहे हैं, जोकरिन दुई कई दूनो मिले। चला ललका जीजी, चला भाई गा भाई, नहीं जानत नाई बाटे। अब्बे जा सासू अम्मा जगी है ना, त हमन के बैंड बाजा बजाई है। उठी जा, उठी जा ललका जीजी। ठीक कहत बाटे रे दखिनाही, चल, होई गा हमार, चल। ए मोटकी पतोहिया, चल यहाँ से चल, नहीं जानत नाई बाटे, बुढ़िया जा जागी ना त हमरन तला पेटी यहीं में। सही कहा बाबूजी, रुकी जा ललका दखिनाहा का बुलाई ली, फिर चली त बाट। चल, चल, अंदरे चलबे करिहा, चल। जानत नाई बाटे, नाई बुढ़िया जो जानी जाई, जानी और जागी जाई ना, त अब पूरे गाँव का मनई के मोहारा बटुअरी ली, बटुअरी। अब पंचायत खड़ा करी सबेरे सबेरे। हाँ बाबूजी, हाँ बतिया त ठीक है कहा था, अब चलो। वैसे बहिनी लोग, भैया लोग डराई त नाई है इनसे, लेकिन हाँ, चली जाई, क्या कहा है, सबेरे सबेरे परपंच नाई हमें सुने का बात। चला बाबूजी, चला ललका जीजी। अरे दीदी, दीदी रे, ललकी हमन का दिया खाली हीस। टाटा, बाय बाय चंपा बसंती, अपना माई ख्याल रख्या तनिक भर, ठीक है? चली, चली रे हमरे, चली तनी भर देखा जाए मक्खा बड़वा की कौनी मेर बनाई नक्शवा। चल रे बसंतिया, चल अब हमरे चूल मचा बाटे। चल तनी भर अम्मा के मुँह देखा जाए कौनी मेर का नक्शा बिगाड़ के गई वना रे। चल। ये दीदी, अगर ये अम्मा के लगा जाबे, आ तनिको अम्मा के भनक परा जागी गई जागी, त जानत है कि फंसी, ललकी दखिनहिया नाई फंसी है, हमरे फंसब हमरे। यही के नाते दीदी कहित बाटे, अब मजा वजा बाद में लिहे, बाद में। अबहिन चल यहाँ से खसक ले, खसक ले पतली गली पकड़ के, नहीं जानत नाई बाटे, न घरी के रह जाबे न घाट के। अम्मा त पिटबे करिहैं, भौजाई लोग हमरहिन पे इल्जाम धई दिहैं हमरन पे, जाने। ठीक कहत बाटे, चल, चल, अब भाई देखा जाई मुँह ये निकल। मार लियो महतारी खर्राटा मार लियो, तोहरे संगरी का कांड होई गया, तुम्हें इहो नहीं पता बाटे। हाँ। अजरिया जाए बरही ना जानत। ये हमार बड़की दीदी तोहार अकिलिया भरभस चता एतना भभक के बरत बाटे, और का तू फूकत हई, और का? का करे, गुजरन निहाई तोहरे लोग जन हमार दिमगवा चाल दिहा बाटी चाल, तो यही के नाते हमार अकिलिया भरभ्रष्ट होई गा बाटे। नानी नहीं तो बिलगात नहीं है, यक्के भगना के अचिया जात बाटे, एक बटुलिया वैसा परा वैसा, एक नाते फूकी थाकी हूँ, अरे अचिया चला जाए। मने हम बउरही तुहई दिखी था, बउरही। अरे नाही, नाही बड़की जीजी, तोहरे केतना समझदार मेहरारू आज से पहिले देखबई ना किहे रहेन। सही कहन ना ललका जीजी, एकदम ठीक कहे रे दखिनाही। सही में बड़की जीजी राम दे, गऊ किरिया बड़की जीजी, तोहरे घतन मेहरारू आज से पहिले मने देखबे ना किहेन। काहे कि तू हमन का चहीती हुआ, तू हमन का लाडली हुआ, लाडली। अच्छा, अच्छा, रहे दे, रहे, एतना मस्का ना लगावा, एतना मस्का ना लगावा, हमें अपने प्यारे में ना डुबावा। ए हमार बड़की जीजी, हमन का प्यार में डूबी जाओ, डूब, काहे कि हमरे तोहरे प्यार में डूबी गा बाटेन। तुहे अपने बहिन, अपने सगे बहिन से भी बढ़िका मानी जानी था। राम दे जीजी, हम इहे सोचे रहन, अगर तू घरा छोड़ के चली जाती कलिया, तो आज हमरो चली जातेन घरा छोड़ छोड़। हाँ। देखा ललका दखिनाहा, तोहरे लोग हमरे बहिन घतनियो, यही के नाते हमहू समझाइत बाटे। बहिनी, चाहे दुख हुए, चाहे सुख हुए, घर छोड़ के ना जायब, ठीक बाटे? अरे हम चली जाब घर छोड़ के, तब तोहरे लोग ना जायब। आहा हा, बड़की जीजी बोला त कैसा है, देखाओ, मने तू घर छोड़ के जाए सकत हयू, आ तोहरे पीछे पीछे हमरे नाई जाए सकित है, नाई? हमरे घर छोड़ा त पाप होई जाई, पाप हम मनुष्य। हाँ, सही जानी बहिनी, ये ललका दखिनाहा, देखो, अब हम हैं उमरदार, तोहरे लोग अभी जवान जुआन है, जो घर छोड़ के जाबू त दुनिया गजब गजब का बात बनाई, जानत नाई बाटिउ, बेइज्जती वाला। हम चली जाबे तब ना केउ कुछ कही, कहिए हाँ बस बुढ़िया परेशान की, नंदिया परेशान की, इसी के नाते भाग गई पतोहिया घर छोड़ के बह बिलाई गए। हे हमार बड़की जीजी, दुनिया चाहे जवन कहे, दुनिया कैप हमरे चलब, आ? अगर बड़की जीजी तू घर छोड़ के गई त जान जाओ हमरो घर छोड़ छोड़ भागी जाब हमरो। दुनिया का ठीका नाई लिहा बाटे, ई दुनियावा तहैया बाटी काहे के लिए, काहे के लिए ई दुनियावा बाटी, बाकी केहू साथ दे के लिए थोड़ी ना बाटी। ई दुनियावा मतलबी रही, मतलबी है, मतलबी रही बड़की जीजी। ए हमार जीजी, आइंदा अपने जहन में कबो घर छोड़े का प्लान ना बनायो, ना ख्याल लायो। नहीं जीजी, जान जाई जान, तोहरे पीछे पीछे ललका दखिनाहा पौड़ी जइहैं, पौड़ समुंदर मा। हाँ, ठीक बाटे, ठीक। अभी जान बुआ तू ऐसा समूह बनाया बाटिउ ना, तनी भर हंस दिया वहाँ से। हम नाई जाब कबो घर दुआरवा छोड़ के। अगर जाबा करब तो तोहरा लोगन का पहिले आगाह कर देब, ताकि हमार पल्लू पकड़ के तोहरा लोग लटकी जाओ, लटक असन हरी चल चला। हाँ बड़की जीजी, इहिम तोहर भलाई बाटे। चला चला, अब तब हंस दिया। ऐसा मुंह फुला फुला बैठी हम नीक हम्मे नाई लागत है। चला चला, आई अंडा रख दिया, उबली जाए, निकल ढारो, निकल। अरे हमार बड़की जीजी, मने चहिया का पी लिए दिया, तुहू हयू दादा, तकिए में ताक, झकिए में झाक। ए हमार जीजी, पी लिया हाली हाली चहिया ना हमरे, फिर तोहार कमवा कै ढारी त बाटे। अंडवा निकल ढारब, मसलवा पीस लिया बाय, आओ जवन कहबू तवन कै ढारब, ठीक है? ठीक है बहिनी, तोहरा लोगन का बात माने के अलावा हमरे लगे और बचबई का किहा बाटे। तोहरे लोग हयू गब्बर। ए जीजी, हमरे गब्बर नाई बाटेन। बस जीजी, बात एतना बाटे कि हमरे तुम्हें हद से ज्यादा मोहाइत, अपने जना ज्यादा मोहाइत, बस। सेम टू you जीजी, जितना दखिनाहा मोहात है, उतना हमहू मोहाइत, हमहू। का रे ललकी दखिनहिया, तोन्हरे बुढ़िया के मुँह के नक्शवा बिगाड़ी आए बाटे। जब बूढ़ा जगिहैं त का होई रे, तोन्हनी के का होई? ए जीजी, ना ई होई, ना ऊ होई, जवन होई तवन देखा जाई। आप सब बहिनी लोग, भैया लोग, चैनल का सब्सक्राइब कर दियो, आ वीडियो का लाइक कर दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो। हे हमारे जीजी, तू परेशान ना हुआ, बूढ़ा से तो हमरे अकेले निपटी जाब, बड़की जीजी बस तू खुश रहा एक किनारे जानी। हाँ, उ कुल तो ठीक बाटे, लेकिन तोरे लोग बूढ़ा संगरिया नीक नाई कई के आए बाटिउ। चंपाओ बसंतिया देख लिया ही दिया। ये हमारी जीजी, वकर ता बतिया ही ना करौ। उन्हरे दोनों मिलिन के तना मजाल कि हमरे आज्ञा से जाए। जीजी हाउ, वनी के दोनों जनी जान बूझ के ना बूढ़ा से बतइहैं, जान बूझ के। काहे कि जानत हई, ललका दखिनहा से पंगा लीहैं त उहो गोड़वा टूटी। का कही तोहरे लोग, का कही ए ललका भौजी, तुहैं का लागत हमरे तुहैं डराइत बाटे तुहसे? अरे दीदी, त का डरात नहीं बाटे, त का करत बाटे? आय, अगर डराते नहीं त तभिनवे बोल देते, तभिनवे जाने। चुपाई मार जा रे बसंतिया, ते चुपाई मार जा। जाने, एन्हरन से के डराई, के हम डराब? आय, एन्हरे अपने आप के हम बनत ही, हम देसवा कई नानी बनत हई। खास कई का हई ललकनी, हई ललकनी जान बाटी लाल पियर जुल्फैया। हे जुल्फा भौजी, जानी जाई जान फिर, अगर हम गुस्सानेन त जानी जाई। त का कइ लेबू? नहीं, नहीं, तू आज बताई दे, का कइ लेबू? देख, देख, उन्हरे यस ताकत है मुस्कियाई के, उन्हन के मुस्किए देख के डरे लागत है हम्मे। ना बोल, ना बोल दीदी, कुछ ना बोल, नहीं जानत नहीं बाटे। अब हमन से मुँह जहाँ जद बद कुछ डरियान, तहाँ उन्हरे लाठी उठाई ली। आज इनके लोग लाठी उठा के का करिया? आज सबसे पहिले आगाही लठिया हम उठाई लिए हैं ना। आ सबेरे सबेरे परपंच गढ़े ही हो। हा, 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 मटका ना कलिया रिसिया के जात रही। ये ना तो जैसा कुछ मालूम ना बाटे। हे मटका भौजी, तू जानू, तू बहुत चालाक बाटी, चुप्पी हौ चुप्पी तू। काल डरामा किहू, नखड़ा किहू, नौटंकी किहू कि घर छोड़ के जाबे। हो लियो, आज बैठ के चूल्हा फूकत है। आहा हा, चूल्हा न फूकब त मुँह का अन्न नाई जाई, जूठ नाई लागी, ए हमार बहिनी। गजब बेइज्जती बाटे। का रे दीदी, का अपन बेइज्जती के संगरी संगरी हमरा बेइज्जती करावे आ बाटे का? आय? नहीं चुपाई मारी के चले यहाँ से, डोल चल, डोल चल यहाँ से। हे चंपा कली, देखे है ना तोहरे माई संगरिया का भा बाटे? देखे है ना? जौन तोहरे लोग हरकतिया कई आ बाटे हमरे अम्मा के संगरिया ना, अब्बई देखा अम्मा के हमरे जागे दियो, अब्बई आगाही जाए हम बताई तो बाटे अम्मा से हम। अरे राम जाने हमार अकिलिया वा समय अब काम ना कीस, नहीं तो मोबाइलिया चालू कई के तोहरे लोगन के वीडियो बनाई लेते हैं वीडियो। हे दीदी तोर ज्यादा हुआ था, ऐसे जब बोलबे त जानी जाए, जानी अब्बई। नाही तब अब तू जाए के अपने माई के बताए के देखाऊ, हमरा देखी त तोहरे लोग का कइ लेबू। जाओ, जाओ यही लागे अपने माई के तू बताए के देखाऊ, देखी त तोहार माई आ तू मिलके, दोनों जनी, तीनों जनी मिलके हमार का बिगाड़ लेबू। और हाँ बहिनी, ए बसंती चंपा कली, तोहरे दोनों जनी कनवा खोल के हमार बात सुन लियो। हमन के बनावल खाए पे पली बाटी तोहरे लोग, आ हमरहिन के आँख देखावत हयू, आँख वाँख हमन के ना देखावा। नहीं त का, का कइ लेबू हा? तू आज बताई दो का कइ लेबू। ई भतार काटी अपनौ पीटी, आ हमहू के पिटुआई। एक टंगिया ता टूटा बाटे, दूसर का तुरुआई दादा। ए दीदी, तोका एतना इन्हन के मुँहे लागे का शौक हुआई ना, त ते लाग या किनारे, लेकिन हम्मई जाई दे जाए, नहीं जानत नहीं बाटे अब तोरा संगरी संगरी हमरा कचूमर बनी यही। हाँ, का चाहता बैगन का भरता बनाई दिया, बैगन का भरता। यह समय बैगन का नहीं, आलू का भरता बनी, आलू का। कहे कि नया नया आलू खोद खोद आवत है सबके घरे। का हुआ था ए बुआ? हटा भला भाई, तारा लोग और रहिया छक छक खड़ी बाटी हो। मने ऐसे जो ठाड़ रहबू त मनई कैसे जाई वहरियन? आय? कहाँ जात बाटे रे कलुआ? कहाँ जात बाटे? देखत नहीं बाटे चंपा कलिया मा, आ तोरे माई मा युद्ध छिड़ा बाटे। हे बुआ, कही त बाटे, बसंती बुआ, हमें मालूम बाटे तू बहुत निर्दोष बाटी हो। जेतना कुछ करत है ई चंपा बुआ के चढ़ावे पे, तू कई ढारत हो। यही के नाते बसंती बुआ, तू हम कही चाहित बाटे, तू सन्ने से पतली गली पकड़ी के, यहाँ से ढरियाई जा, ढरियाई निकरी जाओ। नहीं जानत नहीं बाटे, फंसबो बहुत बुरी तरीके से। हे कल्लू, जाए त हमहू चाहित बाटे, लेकिन का करी, ई जौन तोहरे बुआ हई चंपा कली, एनही के कारण फंस गया बाटेन। हाँ, त फंस गया बाटिउ ना, त वता निकल के भाग जइहा, भाग तू ही फंसबू, फिर पिटबो करबू तू ही। जानत बाटी हमरे मम्मी के, हमरे ललका काकी गुस्सा कैसा है, अगर पकड़ पाई तोहरे दुनो जनी के ना, फिर झटवा उखाड़ उखाड़ मारी है, फिर ना कहो कि कल्लू नहीं समझाई। ए चंपा कली, गुस्सा थूक दिया, थूक। दे दे ललका दखिना, चाह दे दिया, पी लिया, चाह दे दिया। पी लिया बहिनी चंपा कली, पी लिया चाहिए। एतना प्यार से मटका चंपा कली, हम्मे ना बोला, नहीं तो हम तो फिसिली जाबै तोहरे प्यार मा। हे मटकाऊ, जानी ना जाई, जानी ना जाई, हमार बतिया तू कनवा खोली के सुनी लियो। हम ना यही ललकी दखिनैया घतन तोहरे प्यार मा फिसले वाली मनई नाई हुई। तुहे गलतफहमी भा बाटे मटकाऊ कि हम तोहरे बहकावे में आइब। ना हम तुहे जानी ना मानी, आ ना मोहाई ना टोहाई। हे नाही ता। तोहरे लोगन के मोह माया का हमरे बड़की जिज्जी का जरूरत नहीं बाटे। हमरे काफी हन मोहाए खातिर जिज्जी हमरे। हाँ, उनका लड़िका है मोहाए के, उनका मरद है मोहाए के, हमरे दुई जनी हन मोहाई के, हमरे लड़िका हन मोहाई के। तोहरे ही लोगन का बाकी बाटे का कि तोहरे लोग मोहाइबू तब पूरी आई। नहीं गई, भाग, भाग यहाँ से। चल रे दीदी, चल यहाँ से, चल। डरपक्कन ही तू, डरपक्कन है बसंती। हाँ, चुपाई मार के हमार हाथ छोड़ दे, नहीं डंडा से मार के तोहर हाथ तोड़ दिया हम। हाँ, एन्हन से डरा के भागे चाहत हयू। ए मटकब ललका दखिना, तीनों जनी हमार बात सुन लियो। तोहरे तीनों जनी खात्मा करब, खात्मा। आज जाइत बाटे, अपने अम्मा के बताइत बाटे कि दोनों जनी मिलके का किया बाटे अम्मा के संगरिया। जागता गईबा किया वही हमार माई। हाँ, जा, जा, जा तू आज बताए के देखा, बताए के देखा तू आज। जाग गए हैं तोहरे अम्मा। जा तोहरे लोग आज बताए के देखा। ना वही मार मार तोहरे माई के बीच में सुताई देन तोहरे लोगन के बगली। त कहियो, कहियो ललकी दखिनैया कुछ कहिया रही। जा तोहरे लोग। जरिया जाए, के जाई अपन हाथ गोड़ तुरुआवे, के जाई माई के बगली में सूते। हे भौजाई लोग, चिल्ल करो, चिल्ल तोहरे लोग। चुपाई मार मार काम करब अपन, हम तो नाई बताइब अपने अम्मा का, ठीक बाटे? हाँ, ए भैया, उठवा पहाड़े के नीचे। चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी। हाँ, चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी। चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी। ससुर के भेजी सास मोरी बरजे। हाँ, ससुर के भेजी सास मोरी बरजे। ननदी के सखी। हाँ, ननदी के भेज के नजर लड़ी जाए सखी। चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी, चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी। हे जीजी, जीजी, हम रुकि काहे गइउ? मने रुकि जाबू ऐसा त कैसा काम चली? एक ठो और गीतिया गाई देउ गाय। अबे देखा गहुआ केतने हाली हाली फटकुआई उठी। हाँ जीजी, दखिनाही एकदम ठीक कहत बाटी। अगर एक गीतिया और गाई देबू ना, त अबे देखा फटक वटक का गहुआ एक किनारे रख देब हमरे। गाई देउ जीजी, गाई दिया। हाँ, त हम देखित नहीं बाटे, हमरे आँख बाटे, आँख बटन थोड़ी ना बाटे। ये हमरे आँख में मोतियाबिंद न होई गया है। देखित बाटे कभिनवा सेक्सी पोला गहूँ लइके, वह बैठी हो, बैठी। हाँ, बिचारी के एक्को दाना रखी नहीं हो। हाँ? अरे जीजी, उ का है ना, गीतिया पुरिया में लपटियाई गए रहनी, नाते गहुआ बिचरबे न किहन, ध्याने ना आवा जीजी। ए जीजी, लेकिन अब की कही तो बात, अब की मुँह चली, हथवा चली। जीजी हाउ, एक ठो गीतिया गाई दियो, गाई दियो एक ठो गीतिया, अब भाई देखाओ। अच्छा, उ ना गावो, तो यह पुरियाई जावी है। हाँ, तो ठीक बाटे, पुरियाई दी तो बाटे गीतिया, लेकिन हाँ, अगर तोहरा लगन के अब की हाथ ना चला, खाली मुँह चला ना, तो जानी जाई, जानी छोड़ छाड़ के हम भागी जाबे, यहीं बिचारे बैठ के। तो सोचन की ला बैठ जाई, बिचरुआई ली, हाली हाली सैगराई जाए, तो तोहरे लोग अपने मगन होई जात बाटी। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सब गाना सुनत सुनत चैनल का सब्सक्राइब कई दिया, आ वीडियो का लाइक कई दिया। बहिनी लोग, भैया लोग, एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। ठीक बाटे, ठीक बाटे, पुरियावा। चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी, चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी। देवर के भेजी देवरान मोरी बरजे, हाँ, देवर के भेजी देवरान मोरी बरजे। अरे ननदव के भेजी नजर लड़ी जाए सखी, हाँ, ननदव के भेजी नजर लड़ी जाए सखी। चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी, चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी। हाँ, चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी। जरिया जाए जीजी, मजा आइगा मजा। ए हमारी जीजी, ऐसे जब गाना गाए गाए काम कई ढारे तब कमाओ सैगराई जाई। आ हमनी का भोरव ना होई जीजी। हम तो हमरो आँख बाटे बिलगात है, बिलगात तोहरे लोग तोनी मेर के काम करत हयू। करो हाली हाली। अबहिन तक देखा इहे गीतिया खतम होई गए, लेकिन ये निकाय अबहिन से पोलक गहूँ नाई साफ भाई। हे हमार जीजी, अरे दिन यापन, रात यापन, काम यापन। जीजी, हम कहाँ कही कि दूसरे घरे काम करे आए बाटे ना, अपन काम होई धीरे अबियरे सबियरे हुआ बाय करी। हाँ, बस यक्का काम बाटे ना ताईनी लोग, यक्का काम बाटे, दूसर काम कहाँ बाटे? ए हमार जीजी, एक काम रहे चाहे 10 काम रहे, जीजी हमरा तीनों जने के बजाय केहू काम करे वाला बाटे ही नाई, खाली खाए वाले। इतना कुल मनई करैया या का नाई। जुआई गाई के हंस के बोली के बतुआई के कुल कमवा हमरा ही निके करे के बाटे, जीजी हमरा ही निके करे के बाटे। झिनकुआ के अम्मा, ए झिनकुआ के अम्मा, ए झिनकुआ के अम्मा। का हुआ झिनकुआ के पापा? ये बाटेन। का रे झिनकुआ के अम्मा, तोका जब मालूम बाटे कि हमारे दोपहरवा का छुट्टी होई, खाना खाए अइबे, त काहे ना खनवा त परुस का अगाही रखते? आय, काहे ना अगाही परुस का रखते? आवब यहीं त सौ दफा चिल्लाओ, त तू खाना हरामजादा परसबू, ओके पहिले त परसबू नाई। चल अब उठ जल्दी से, चल, चल खनवा परुस दे हमार, चल। आहा, जा ये हमार बड़े जने, दुनिया का मरद बना के खाई लेथिन, तू खाना परोस के नहीं खा पावत हो। देखत हो हमरे केतना बिजी बाटे। जरे जा ललकना, अब्बा बताइबे, अब्बा लगाइत बाटा गिरधरिया के लगे फोन, अब्बा बताइत है। कहि दे तोर मेहरारू कहत ही, अम्मा खाना परोस का खाई लियो। अब्बा देखो, अब्बा। हे दखिनहिया, दखिनहिया रे, मटकी नहीं उठत ही, आ ललकी नहीं उठत ही, तो तहीं परोस का दई दे खनवा। राम जाने हमार अम्मा कहाँ चली गई। तोहरे लोग नाई देत है खनवा, हमारे अम्मा अबली खुआती, तो लाई का परोस का बैठ जाती, अपनऊ खाती, हमहू खवाउती। हे हमार बड़े जने, जे न जाने वन्हे जाए के बतावो, जाने? तोहार माई कहिया खाना परोस के देती, जहिया पगार तुहे मिलत है, रुपया जहिया मिलत है, रुपया लई गिराए के अपने माई के हाथ में धरबो, तो तोहार माई खाना परोस के दी है। हमरन जानित बाटे, हमन के ना आवा उल्लू बनावा। अरे तोहरे लोग हरामजादा लोग, तीन के तीन एकजुट रहत बाटी, एकजुट। अब देखा ही है, अब कलरिया हमारे के पीछे से पकड़ लिया बाटे। कलुआ कही तो बाटे, "हे कलुआ, छोड़ दे हमार कलरिया, छोड़ दे, नहीं जानत नहीं बाटे, अब पटक पटक मारब तोका। छोड़ दे रे सारे हमार कलरिया, छोड़ दे।" बाबूजी। काव कहे रे मटकी, काव कहे बाबूजी? हाँ सरऊ, हाँ, हम हई हम। बहुत आय बाटे नौटंकी झारे, बहुत आय बाटे। यह जो तहार हलतिया जैसे बाटा, ऐसे हमार हलतिया रहा। बहुत अपना माई के साइड लियत बाटे। तोहार उहे माई हमें खाना नाहीं परोस के दिया, जब हम काम या पैकी आवत रहे हैं। या बाबूजी, ऐसन काहे माई के बारे में बोलत है? जब माई सुन पइहैं ना, त जानत नाहीं है, तहार दुर्दशा बिगड़ी जाई। ले, देखा बाबूजी, थका हारा बाटन काम पाई के, और मटकी के तो मन बढ़ावत है, हमें मारत है, गरियावत है या। अरे सरऊ, तू उहे मेर बतिया करत है, उहे मेर, तो का करी, मारी ना तो तुहे परछी पूजी, आय? रोक रे मटकी, रोक, काहे न ताकत है सुसमन निहाइत, रोक नहीं तो हमार बाप आज हमें मार डारिहैं। का भया बड़े जने, का भया? अबहिन तक तो कहत रहे हमरे गिरधारी के लगे फोन लगाई के ओरहन दिया बाबू, अब का भय? हजरिया जाए ललका जीजी, रहई दियो, रहई, का बोलत हयू? बड़की जीजी आ बड़े जने के बीच में परबे न करा। छोड़ दे बाबूजी, छोड़ दे, नहीं झिनकू के पापा हमरे ऊपर नाराज होइहैं, जितना नाराजगी रही हमरे ऊपर कुल निकरिहैं, छोड़ दिया। देखा बाबूजी, देखा मटकी हमार कहत है छोड़ दियो, त काहे तू पकड़ के ऐसा हमें थामे का खड़ा बाट्यो, आय? का रे दीदी, बाबूजी त बड़ा गुस्सा में लागत हइन, का बात है? हजरिया जा रे बसंतिया, हम्मे का मालूम का बात बाटे, उहे देखी त हमहू कि बाबूजी गुस्सा में हइन। आ देख, देख बनवारी भैया कस कस के पकड़े हइन, ऐसन लागत है कि अब हड्डिया तूरिहैं बनवारी भैया का। बनवारी भैया कह दिया के बनवारी भैया के ऊपर तरस आवत है, तरस। देखा ही है, मटकनियो कस ताकत है सूस बनी के। ई नाई कहत है कि बाबूजी से छुड़वाई भैया का। मने सूस यस भतार काटा ताकत है, ई नाई कहत ही बाबूजी से कि छोड़ दे हमरे मर्दा का। कस ताकत है, देखा ही है। आए हो काम पाई के, अब प्यार से कहा मटकी पतोहिया से के, हे मटकी, हे मटकी, झिनकुआ के अम्मा खाना दइ दे हम्मे खाना। जब ज्यादा रुआब झरबा त जानी जायो जानी, बाबूजी तोहरे यहीं खलरा उतार लीहैं। मनिया देखा भी है भैया लोग, यहाँ हमारे औलाद हमरे आगे बड़ा भय बाटी ना, हमरे ही से देखाओ। का बाबूजी, हम काव करित बाटे? कुछ नाहीं करित बाटे हम। ए बाबूजी, हे रहइ दे, रहइ दे, हमरे झिनकुआ के पापा का ना मारल दादा। मने ओनहु होइ गए लड़के फड़के के बाप, उनके लड़के जवान हइन। अब हमरे सामने जब उन्हें मरबा त हमरे दिला पे का बीती? छोड़ दे हे बाबूजी, छोड़ दे हमरे झिनकुआ के पापा के, छोड़ दियो। ठीक बाटे रे मटकी पतोहिया, जब तक कहते हैं इतना सिफारिश करते हैं तो छोड़ दीत बाटे, छोड़। लेकिन हे सरऊ, याद रखे, याद अपने बापे के आगे दादागिरी दिखावे के कोशिश किया तो जानी जायो, तोहार हम पाजर तूर दियबै मारी का। हे हमार बाबूजी, हम नाई करब, नाई करब बाबूजी, जवन तुहैं नाई पसंद बाटे, छोड़ दियो। अब बताओ, छोड़ दियो मर्दे। अरे मटकी कह दिया बाटी, तब देख दीदी, बाबूजी छोड़े का नाव नाई लियत हइन बनवारी भैया का। चल दीदी, चल यहाँ से खसक लिया जावा जाए, चल। नहीं जानत नाई बाटे बाबूजी हइन गुस्सा मा। माई तो यहाँ दिखाई नहीं पड़त ही, पता नहीं कहाँ हुए, धसी गई, धसी। हमरे यहाँ से निकल लिया, खसक लिया, पतली गली पकड़। नहीं तो ये लंगड़ा गोड़ा और मारी का लंगड़ कइ दीहैं, उखारी दीहैं जरिए से। हाँ बतिया तो ठीक है बाटे, जान बची तो लाखों पैबा जाने। जा सारे, तोका हम माफ किहन, लेकिन याद रखे, फिर मटकी पतोहिया का परेशान करे के कोशिश ना किहा, नहीं पकड़ के तोर हम पाजर तूरब, खट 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 टूटी। सपना में, हे हमारे बाप, सपना में ना हम परेशान करब तोहरे मटकी पतोहिया का। अब बताओ, छोड़ दिया बेटा, वो भरोसा करा, भरोसा। भरोसा? जब भरोसा तोरे माई पे नाई बाटे, तब तन्हन पे हम भरोसा करब, भरोसा? भूली जा। अरे माई के बात अलग बाटे, हमार बात अलग बाटे, हम तोहार पूत हुई पूत। चल सारे दहिजरा का पूत। का रे बसंतिया, अम्मा हरियन मुँह घुमा के बैठी हैं। काहे, काहे रे, रोवत वोवत तो नाई है? हाँ रे दीदी, हमहू कैसा लागत है कि अम्मा रोवत हई। का करे, अंधरा मुँह के नक्शवे अम्मा के बिगाड़ दिहे हैं, त रोइबे करिहैं। लेकिन बसंतिया, अगर अम्मा जान पइहैं कि हमरे वहीं रहेन, अब अंधरे अम्मा का नक्शा बिगाड़त रही थोबड़ा के, लेकिन हमरे रोकेन नाई, त अम्मा का सोचिहैं हमनी के बारे में? जवन सोचिहैं तवन देखा जाई, और का रे दीदी, जवन सोचिहैं तवन देखा जाई। अबहिन चुपाई मार के बैठी रहो, बैठी, नहीं जानत नाई हिउ। अम्मा नसान बाटी, अगर हमरे कुछ बोलेन त जान जाई जान, फिर हमनी का काले आई। दहिजरा पुतवा, कनकावा कपार खात हईन। एक त हम आपन मुँह देख के हम हैरान बाटन कि हमरे मुँह के संहरी के करे बाटे दुर्दशा। आ ऊपर से अनहर वही कपारी चिल्लात हईन दादा। जरिया जाए बहिनी लोग, लेकिन हाँ, लेकिन हाँ, अगर जान पाएन जे हमरे संहरिया ई हलतिया के बाटे, ई दुष्कर्मवा के बाटे, वो ना हम छोड़े वाली ना इंसान होई नाई। कौनो हर हाल में ना छोड़ब उनका लोगन का। हमें त लागत है अम्मा रोवत हई रे बसंतिया, रोवत हई ना? हाँ रे दीदी, सुनात त हमरा बाटे अम्मा रोवत हई, लेकिन हमरा का कह सकी त बाटे, अब का कह सकी त बाटे? अम्मा रोवत हई, हमरा चुपो नाई कराए सकी त ना, जब आगे जाबे त हमरन के ऊपर फायर होइहैं, फायर। अब जितना गुस्सा उनके चढ़ा बाटे कपारी पे ना, उतना कुल हमरन पे उतार दिहैं, उतार। हाँ, यही के नाते त हमहू नाई जाइत बाटे लगा, यही के नाते नाई जाइत बाटे, नाई त अब गलत समझ लिया कि हमरा ही इनके संहरी ऐसन किया होई, त पीट ढारिहैं। क्या हुआ तू? हमरे मुँह के ना, यही के नाते लड़िकन हमें पहिचानत नाई बाटिन, पहिचानत। देखा ये कहाँ गई हमार नानी, कहाँ गई हमार नानी, कहि के रोवत हइन कैसे। रुकी जाओ लड़िकने, रुकी जाओ। अगर तोहरे नानी का मालूम चला कि उनके संगरिया ये लतिया कई दिया बाटे, त जान जाओ लड़िकने, उनके लोगन के हम छोड़े वाली नाई बाटे। महारानी, ए महारानी, ए महारानी, का करत हो ए बनवारी का अम्मा? अरे हरियन ताक दिया भला भाई, तोहार थोबड़ा देखे खरती हम बेताब बाटेन। ताक दिया, ताक दिया, आज सुबेरे से तोहार मुँह नाई देखे हन, राम जाने हमरे जियरा का सुकून नाई मिलत बाटे। ताक दिया हो हे हमार महारानी। हे बाबूजी, हे जानबूझ के करत हो ना अइसन, जानबूझ के। तुहूँ जानत रहे हो, तुहूँ जानत रहे हो कि ललकी दखनहिया अम्मा के मुँह के थोबड़वा के नक्शा बिगाड़ दी है। तब तू जानी के अनजान बने हो ना बाबूजी। चुप हरामजादी, हम का जानी रे के नक्शा बिगाड़े है, के का बिगाड़े है, हमें कुछ नहीं मालूम, बस हमें अपने मेहरारू के मुँह देखे का मुँह। मैडम माया, ओ हमार महारानी, मलकिन, ताक दिया हरियन हो, मलकिन ताक दिया। हे महारानी, आज सुबेरवा से तोहार मुँह हम नाई देखे हैं, हम बेताब बाटेन देखे खरती। मुँह देखाई वखाई तब नाई लेबू बनवारी के अम्मा, मुँह देखाई वखाई। चला जाते यहाँ से बनवारी के पापा, चला जाते हो। हमें नाई देखावे का मन बाटे तुम्हें अपन थोबड़ा बड़ा जानिया। हे बनवारी के पापा, जाओ यहाँ से, जाओ, जाओ यहाँ से, जाओ, चला जाओ यहाँ से, चला जाओ। अरे चला जाब हो महारानी मंदोदरी, चला जाब, लेकिन सबसे पहिले मुँहा तो देखाई देवा अपन। जैसे ई लागत इतनी ब्यूटीफुल तू दिखत हो कि मुँहे ना देखाईबू हमार। अगर तुहें बनवारी का अम्मा चाहे 2-4 रुपया, 10 रुपया मुँह देखाई त हम दई दियब दई, लेकिन थोबड़वा देखाई दिया। शर्माव ना हो बनवारी का अम्मा, शर्माव ना। कही त बाटे बनवरिया के पापा, तुहें एक दाई कहे समझ नाई आवत है का? नाई समझ आवत है? तोहरे दिमागे का गोजर चाल दिया बाटे तोहर दिमगवा, हैं? अपने मेहरारू के बात तुहें नाई मानी जात है, नाई गया यहाँ से, नाई गया। आज हम तोहार थोबड़ा देख लेबै तबे जाब बनवारी के अम्मा, वैसे पहिले हम डोलब नाई यहाँ से। हमार थोबड़ा देखबो, देखबो हमार थोबड़ा, रुकी जा, हम तुहें अपन थोबड़ा देखाई दीत बाटे, रुकी जाओ, तू ऐसा नाई मनबाओ। देखा बनवारी का अम्मा, अगर तुहें देखावे के नाई बाटे अपन थोबड़ा ना, त इतना गरजउ ना, नाई देखावे के बाटे त नाई सही, नाई देखावे, तोहार थोबड़ा देखब तब हमार पेट भरी का? देखाई नहीं देती सासू अम्मा, देखाई नहीं देती अपन थोबड़वा। बाबूजी देख के तुहें मुँह जइहें, मुँह। सही कही ललका जीजी, एक बेरी जब बाबूजी थोबड़वा देख लिहें त वैसे फिसिल जइहें बूढ़ा के ऊपर। काहे कुल मिले मजा लियत है रे बूढ़ा का? काहे मजा लियत बाटे कुल मिले? अरे जा हमार बड़की जीजी, हमार मजा लिया वाली का बात बाटे? सासू अम्मा के मुँह इतना नीक बाटे कि बाबूजी हमार फिसिल के गिरी जइहें घाप से। आ उहा बड़की जीजी मुँह के भले, मुँह के भले। का बताई बड़की जीजी, अब्बा जब बूढ़ा घूमिहैं त का होई? अच्छा राय दो राय, इतना मजा ना लियो नानी लोग, तोहरा ही लोग के बाटू करम, तोहरा ही लोग। न तइन लोग यहाँ बैठी हैं, अगर बताई दी सासू अम्मा कहीं ना कि ललका दखिनहा की है त जानी जाई जानी, तोहरा लोगन के साथे साथे हमहू बखानी जाबे अच्छे से। चांद जैसा मुखड़ा है तेरा, उस पे फिदा है मेरा जिया, दिखा दे चेहरा, क्योंकि मैं हूँ तेरा पिया। राम दे बहिनी लोग, भैया लोग, हम्मे मालूम बाटे, मालूम। ये जन बुढ़ऊ बाटिन ना, ये नहीं किया बाटिन हमरे संगरियाई को, ये नहीं किया बाटिन। तब आई तब आय आय हमारे मुँह देखे के बात करत ही। कही तब बाटे अगर ये किया वही है ना, तो यानी का हम थोबड़ा रंग दियब हम। हाँ, गंगाराम के बिटिया का कमजोर समझ लिया इन कमजोर कि घर भर हमें परेशान करे मिली मिली। इतने आसानी से हम परेशान हुए वाली इंसान नहीं हुई, नहीं हुई हम। चांद जैसा मुखड़ा है तेरा। बस बुढ़ऊ बस, होइगा, होइगा तोहार चांद जैसा मुखड़ा। तो हमार मुखड़ा देखे चाहत है, देखे चाहत है हमार सूरतिया, हले देख लियो। लेकिन लेकिन का बूढ़ा? कुछ नहीं, हले देखो। अरे हमार दादा, ई हम का देख लिहन? ई का होइगा हो बुढ़ऊ? ई का होइगा? तू ही तो कहत रहा हमार मुँह देखब, देखब, देखब। अच्छा देखाई दिहन त ई का खले उतान गिरी गया हो? आय? हम्मे मालूम रहा, मालूम रहा पहिले से की है वही हलतिया, लेकिन तब तू कहे देखाई दे थोबड़ा त देखाई दिहन। बाबूजी का नौटंकी करत हईन चंपा दीदी, जैसा बाबूजी देखबे न किए रहिन कि ललकी दखनैया नक्शा बिगाड़त ही थोबड़वा का। अरे देखे तो रहबे किहिन, लेकिन माई के देखाई केतना बेहोश होश नाटक करत हईन, नहीं तो माई के यकीन कैसे होई कि नहीं देखे रहिन पहिले। गजब के लीला बाटे हमरे बाबूजी के। देखत ही जीजी, देखत हई कैसे गिरिन है खले उतानी, जैसे ही लागत है भूत ऊत देख लिए हैं। अरे ललका जीजी, एक परत से हमहू के लागे कि बाबूजी एक्टिंग नहीं करत हईन, एकदम असली गिराहिन असली। नानी लोग, तोहरा लोगन के का पता असली गिराहिन कि नकली गिराहिन? होई सकत है सही में बेहोश होई गए होई त। चिल करा बड़की जीजी, इतने आसानी से हमार बाबूजी बेहोश हुए वाला इंसान नहीं है जानी। अरे तोहरे लोग थोबड़ा नक्शा बिगाड़े, तोहरे लोग नहीं बेहोश हुआ, लेकिन अचानक कौनो मनई बूढ़क जब देख ली, देख ना तो खले उतानी गिरी, बेहोश होई जाए। का होई गवा? या बनवरिया के पापा, बनवरिया के पापा, या बनवरिया के बाऊ। क्या हुआ तू? क्या हुआ? हमार नानी कहाँ गई? क्या हुआ? हमें तो लागत है उठ जा बाबूजी, उठ जाओ। हे बाबूजी, उठ जाओ। का रे बसंतिया, हमें तो लागत है बाबूजी के ऊपर का टिकट कट गया बाटे, कटी। हाँ, हमें तो लागत है यमराज आइन, अब लइके चला गइन बाबूजी का, लइके चला गइन। ए नतिनिया कटनिया, ई कुल का बोलत है रे? का बोलत है रे? तोर बाप हुए, बाप, तनी बता इज्जत करौ। आय, ये कुल बोलबा अपने बापे के बारे में? जरिया जाए रे अम्मा, हमरा कुछ गलत थोड़ी ना बोले हैं। देखते बाबूजी के ससिया नाई चलत है, पेटवा नाई फूलत बाटे। हमें तो लाग टपक गइन बाबूजी, टपक। ये अम्मा, अम्मा रे, उठ जा, उठ जा, वहाँ से देख बाबूजी का चक्कर, देख बाबूजी का का होई गए। हाँ? ए नटिनिया, कटिनिया लोग, सबसे आगा है हम्मे ई बताई दिया तू, तोहरे दोनों जनी, कि ई हमरे हलतिया किया किया बाटा हमरे चेहरा संगरिया। बताई दिया हमार सकलिया क्या बिगाड़े बाटा, खाली एक दाई बताई दे तोहरे लोग। नहीं बताइबो तो तोहरे लोगन के घोड़नसिया हम छेद छेद दिया भाई, जानियो मारत मारत हम बेहोश कई दे, बेहोश। हजरिया जाए, अब का होई रे बसंतिया, अम्मा के बताइब त भौजाई लोग फ्राई कई दी है तेल में डारी के। अब अम्मा के नहीं बताइब त अम्मा माई के देही के खलरा निकल ली है, निकल। अब का होई, हमरे त गजब फसेन दीदी, गजब फसेन। का करी, नहकार दी नहका। अब का होई हो ललका दखिनहा, अगर इन्हरा दुनो बताई दी, बताई त तोहरे दुनो जने संगरी का होई? चिल करा बड़की जीजी, तू हयू। इनके लोग बताए पइहे, इतना हिम्मत बढ़ गया इनके लोगन के। अरे इतना हिम्मत है गया, इतना इनके लोगन के ना तो बताए के देखा, एक बेरी बताए के देखा। हाँ बड़की जीजी, ललका जीजी सही कहत बाटी, एक बेरी बताए के देखा तो जानी इनके लोगन के इतना हिम्मत है गया है। बोलो रे, बोलो रे, तरन का मुँह में बाघी पड़ गए, दही जामी गए, दही गोट्टा जामी गए तरन का मुँह में। काहे ना बोलत है, काहे ना बोलत है? अरे अम्मा, अब का बताई, का बताई अम्मा, ते जौन मेर का सवाल किया बाटे, हमन के लगे जवाबे ना बाटे। हमरे केहू के नहीं देखे न अम्मा, तेरे संगरी ऐसन करत। देखा बिटिया, हमसे चालाकी करे के कोशिश ना कियो, नहीं नट्टी पकड़ पकड़ दबाई देब, दबाई। जरिया जाए रे अम्मा, चालाकी करे हमार दुश्मन, हमरे तेरे संगरी चालाकी करब, विद्रोह करब, तोर विद्रोह। ये अम्मा, हमरे नाई करब जाने। माफ किहे रे अम्मा, माफ किहे, लेकिन तोका नाई बताई सकी थे, काहे कि हमन का पता बाटे हमरे केतना बड़े दुबी दबम बाटेन। एक तरफ कुआं बाटे, त एक तरफ खाई जाई, तब जाई कहाँ जाई। वीडियो शुरू करे से पहले हम कहे चाहित बाटे आप सबसे, चैनल का सब्सक्राइब कर लियो, आ वीडियो का लाइक कर दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो बहिनी भैया बाबू लोग। हाँ, मानत है अभी हमार वीडियो डाउन जात है, लेकिन बहिनी लोग भैया लोग आपन प्यार बरसावत रहो आप सब। का भाई मुँह बाय बाय काहे ताकत है, काहे ताकत है मुँह बाय बाय? जौन हम कहे बाटे ना अपने अक्किलिया में घुसियार लिहो, घुसियार। जल्दी जल्दी अब खाब बनावा, देखी तोहरा लोगन के खाब कैसे हुआ त बाटे, परुआ से दिहा, परुआ से खाई लिया भाई, और का, चाहे नून तेज हुई आ चाहे ननवे ना हुई। बोलत तब कैसे बाटी जैसे हमन के हाथे कबो खाबे ना किया, कबो मुँह में पड़बे ना किया बाटा। खाया बाटन कि नहीं खाया बाटन, हम राम जाने यादव ना है। नखन तोरे ला खाना बनावत है, त कहन कि अब परोस दिया चंपा बसंती बहिनी हमार, अब खाई, अब खाए हमार पेट भरी जाई। हाँ, चला, चला, मजा लिया के होई ना, त तुमसे क्या सीखा है? मने मजा लिया तो नंबर 1 बाटियो, नंबर 1। कही तहा ललका भौजी, ढेर हमसे पंगा ना लिया, नहीं जानत नहीं हूँ, नंगा गोड़े गाँव भर में दौड़ाई तुहां। अब यतना दौड़ाई, दौड़ाई तोहरे पीठी पैना पड़ी ना, तब फिर कहियो कि नंदियन से पंगा लइके गलती की है। वो तो देखा जाई केकरे पीठी पैना पड़ी, आ केकरे नाई। पहले जवन करत ही, वो खत्म कराओ, खत्म बनाई वनाई के खाना वाना। नहीं जीजी आई गई फिर से जो ना, तो जानी जाई, तोहरे लोगन का खैर नाई। ठीक बाटे दादा, तोहरे लोगन से बतवाए कोनो फायदा नहीं होता, खाली कामे मकाजे हुई हमारे। हाँ, जाई तो बाटे हम अपन काम करा, तोहरे लोग अपन काम खत्म करा जल्दी से, भूख लाग बाटे घर भरे का। हाँ, चिट्ठिया भेजे डाक खाने ना जाब सखी, सासुर के भेजी सास मोरे बरजे, अरे नंदी के भेजी नजर लड़ी जाए सखी। हाँ, कबो नाही भेजब नंदी के, नाही लवंडा लइके भाग जइहे सखी। जल्दी करे चंपा बसंती, जल्दी करे, काहे कि हमरे घर वाले ने कहना भूख बर्दाश्त नहीं होता है। अगर जल्दी ना मिली खाना खाए के तो तहरे लोगन के पीठी पैना बरसी पैना, उहे भैंस चरावे वाला लाठी। देखे दीदी, देखे कस अठी लाग गा बाटी हमन के सुनाई का गाई के। अरे ई कम्मई नाई बाटी दीदी, कम्मई नाई बाटी। राम दे ये जरा कहिस कि पटक पटक मारी, फिर कहेन का पटक के मारी। अब्बे उहे पटक के हमें मारे लगी त किया बचाई अम्मा। सिपाही मारी का जहाँ बैठी हो वहीं बैठी रहो, नहीं जानत नहीं बाटी। जन काम धाम छोड़ के बाती बतंगड़ बनाए ही, अब पटक पटक यही मारब। यहाँ लिया दादा, अब हम का कई दी हैं? तोहरे तीनों जनी के भौजाई लोग है, ये हमार भौजाई रानी लोग है, तोहरे तीनों जनी के हम छोड़े वाली नहीं बाटेन। एक ना एक दिन आई ऐसन दिना कि हमारा टाइम ही आई, फिर तोहरे लोगनी के ना अच्छे सबक सिखाई बच्चे से। ले लिया बहिन जतना मजा लिए के बाटे, गदहवा के टाइम ही आवत बाटे, कबाऊ ना कबाऊ, हे नहीं ता। त दीदी त गदहा हुआ से। कहीं ता चुपाई मार के बैठी रहो जहाँ बैठी हो, नहीं तो ये सिल पे बतार मूड़ा रखा ही लोढ़स कूचा बे अब्बे। हाँ। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी आओ, हमें कहूँ मछरी महकत है, मछरी, जैसे कि मछरी वछरी बनाया बाटा। सही कहियो ललका बहिनी, महकत तो हमहू के बाटा है। अब क्या बनाया होई मछरी? आय? हमन का काहे ताकत बाटिउ? हमरे मछरी वछरी नाई बनाए हन, शुद्ध शाकाहारी खाना बनाए हन, शुद्ध शाकाहारी। पनीर मटर के तरकारी आ पूरी आ भात बनाए हन। हे भौजाई लोग आए, हाली हाली खाई लो खाए, हमार लड़िकनौ खात हईन, हमरन के भूख लाग बाटे, तोहरे लोग हाली हाली खाई लेबू जाओ ना, तो हमरौ खाई लेबै जल्दी से। तोहरे लगन के अकताने के ठूस ठूस खाई ली कि मनई आराम आराम खाई, मने मनई के मरे के बाटे का? हमें ऐसन काहे लागत है तोहरे हाली हाली हमन के खवाई के, तोहरे कुछ कांड करे वाली है अउरी, आय? देखो, हमसे चालाकी ना किहा बिटिया, नहीं जान जायो जान। खींच लेबू तू हमार परान। ये माई हम कुल जानी थे कुल, तुमसे चालाकी हमन कब्बो ना करब। खाई ले हाली हाली खाई ले, देखा तहार बिटिया बनाई है अपने हाथे से खाना, देखा। हाँ अम्मा, खा खनवा खा, खाई के देख केतना नीक बनाया बाटेन। आ नीक ना होई अम्मा तब कहे, जबनिया चटकार चटकार खाबे, हथवा चाट जाबे, एतना नीक खा बनाया बाटेन। खाए के बादे पता चली नीक बनाया बाटियो कि बेकार बनाए है। हाँ, यही के नाते तो कही तो बाटे भौजाई, यही के नाते खाती नहीं, खाती नहीं, खाए के एक बेरी देखबू, जनबू, तब कहो, तब हमसे कहो नीक बनाए कि बेकार। अरे अपने हिसाब से पूरी कोशिश किए हैं नीक बने के नीक। हे हमार मोटका भौजी, खास कइके तुही खट्टी हम मेहनतिया के बाटन, कहन हमार मोटका भौजी जब खुश होइहैं तो घर भर खुश रहिहैं, घर भर। भौजाई हव, एक बेरी एक निवाला मुँह में डारो, आ चटकारो, आ बताओ हमन के कैसे बना बाटे। बड़की जीजी, जे तनका लोग जबरदस्ती करत ही हमन के खबवा खवावे खातिर, कहूँ खबवा में कुछ मिलाया उलाया तब नाई है। ए जीजी, देखा संभारी के खाया संभारी के, नहीं तो का पता चले कि अयोध्या पहुँच गवा गए हमरे सब जन। हाँ ठीक बाटे, ठीक नानी, तुहू संभारी के खायब, नहीं जानत नहीं बाटे, खाली हम ही नहीं जाबा अयोध्या, तुहू पहुँच जाबू तुहू। हाँ, अरे जीजी, शुभ शुभ बोलो, शुभ शुभ, ई कुल का बोलत है? अच्छा ठीक बाटे, शुभ शुभ। अजरिया जा हमार जेठान बड़की जीजी, तुहू बाटिउ, शुभ शुभ का मतलब का नीक नीक बात बोलाओ। हाँ, तुहू हई जीजी, कत्थुम नाई हई। अच्छा चल चल, रहाई दे रहाई, चाहे कत्थुम रही, आ चाहे ना रही, देखबो अब खाई ले, जाने? तोहरे लोग आपस में कान का लड़े लागी भौजाई लोग, हम तो कहेन इतने प्यार से खाब बनाए हन, हमरे भौजाई लोगन के पसंद आई पसंद, तो तोहरे लोग खाए के बजाय लड़त हई। खा भौजी खा, काहे ना खात बाटिउ? देखो आज से पहिले हमन से जवन भी गलतियां भय होई ना, माफ कई दियो, माफ। जानी तो बाटे हमरे बहुत खड़ूस रहन, लेकिन भौजी अब सुधरे का पूरी कोशिश करब, पूरी कोशिश। चंपा बसंतिया के पिछवा कढ़ैया में का रखा बाटे दादा? अरे हमार दादा, मछरी बनाए है मछरी। भतार काटा लोग तबई तो, तबई तो कहत है हाली हाली खाओ भौजाई लोग, हाली हाली खाओ, ताकि इनके लगन का मछरिया खाए के मिली जाए। बहुत होशियारे का नानी बनाती भतार काटा लोग, होशियारे का नानी। रुकी जाओ, रुकी जाओ, तोहरे लगन का हम भंडा फोर करी त बाटे, रुकी जाओ। ए जीजी, हे, का हो रे? अरे हमार बड़की जीजी, तुम्हें नहीं मालूम, चंपा बसंतिया के पिछवा देखाओ, पिछवा देखाओ बड़की जीजी, तब तुम्हें मालूम चली। ऐसन का तू देख लिही वरनन के पिछवा? अरे हमार जीजी कहित बाटा तभिन से मछरी महकत है कहूँ बना बनावा। अरे जीजी, अबहिन इहे निगहिया हमार पड़ा, करहिया में मछरी बनाए के धरे रखे हैं। का बात करत है? ये बड़की जीजी झूठ बोली त हमरे मुड़े के बार झराए। जीजी हम झूठ नहीं बोली थे जानियो, तो ही देख लिया, देख लिया चाहे अपने आँखी, तब भरोसा होई तुहाँ। का होई गा भौजाई? का होई गा? अचानक तोहर मुँह लाल कैसे होई गा टमाटर निहाई? का भा भौजाई, कौनो बात होई गई का? आय, तोहरे लगन के मुँह अचानक टमाटर जैसे लाल कैसे होई गई लाल? काहे कि तोहरे लगन के चलकिया ना हमरे बूझ गए बूझ। गजब फसेन, का रे दीदी, कहूँ इन्हन का मालूम त नहीं चलेगा कि मछरिया हमन के पिछवा बाटे? हजरिया जाए, अगर इन्हन का मालूम चली गई होई, चल त इन्हरे इहे कहिए कि इन्हरे दुई अखिया ही करत हई, दुई अखिया ही। हे अम्मा, भौजाई लोग कैसा लाल पियर हर वखत रहती, हर वखत। ते खाते नहीं, खाते नहीं ते? हाँ, खाई के बाटे, तोहरे लगन का बहुत भारी परत है, खाई या ना खाई। आय, आ ना हमरा भूख होए, आ ना पूरी तरकारी खा के मन होए, तो का हम खाई बतावा? तो का खाबे? पहले बताए होते तो पूरी तरकारी नहीं बनौते ने। हाँ, कुछ और बनाई देते। अच्छा, आ जौन पिछवा मछरिया बनाए के रखे हई, क्या का खातिर रखे हई? हमें लागे रहा, लागे रहा कि मछरिया देख लिए हई मोटकी, तबे मुँह लाल पियर हरियर भय बाटा है। हजरिया जाए बड़की भौजी, उ मछरिया केतना हइया बाटे, एक मछरी खाली खरीदे रहे नहीं आए रहा इनका मन बेचे, 150 रुपया लाग रहा ओके खातिर, 150। जानियो? हाँ, अब हमरे 2-4 रुपया, 10 रुपया सामान खरीद के खाई ली, त यह कहिया कि एन्हरे अड़वे अड़ खाती कि नंदिया के भनक ना पड़े, आ तोहरे लोग यही घर ही बनाई खाई लेती, हमन के भनक नहीं परत है दादा। दुइयो लोग, हमरे रहते रहत तोहरे लोग घर में दुई अखियाही करत हयू। हाँ, दुई अखियाही करत हयू। कबो हमार पतोहिया बनाई के अड़वे आड़ नाई खाई कौनो चीज। और तोहरे लोग ना अपने बाप के हित हयू और ना महतारी के हित हयू। हजरिया जाए बाबूजी अपने रुपया से खरीदे रहन, केहू से मांगे नाई गए रहन, जानियो। जे अपने रुपया से खरीदे नहीं, अपन जांगर मेहनत लगाए न, बनाए न, जर मरी कहीं चूल्ही के, त सबका बैठा के खवाई। भतरा काटऊ, तहार रुपया रुपया, हमार रुपया रुपया नाई, आय? तू ही बताई दिया, हम खरीदते त नाई हमार रुपया जात है, तू खरीदी त तहार रुपया गए। हजरिया जाए रे अम्मा, पनीरी तरकारी का कम में हुआ त बाटे, मछरी पीछे तब पगलान बाटे। आय, खाते नहीं पनीर तरकारी, खाते नहीं। चुपाई मार के जहाँ बैठी हो, दुई चुरका हो, तहाँ बैठी रहो, नहीं जानत नहीं हो, पकड़ के चुरके बता लटकी का गन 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 झलुआ झूलब, जानियो। तोहरा ई लोग आज दुई अखियाही करे हयू, दुई अखियाही कई का घर का मर मर्यादा तूड़े बाटी। यही के नाते हम कही तो बाटे 15 दिन तक, 15 दिन तक दोनों जनी का चूल्ही पे खाना बनावे के पड़ी, चूल्ही पे, वो या कैला वाले चूल्ही पे। बारी बारी जब चूल्हा फूक फूक खाना बनैबू ना भतार काटो लोग, तब तोहरे लोगन का चर्बिया पसई। का? नहीं रे अम्मा, नहीं रे अम्मा, ऐसा ना कर। हे अम्मा, हम खाबो अब नहीं बनैबो, नहीं बजाने। अरे तू का? तोहार सासा वा के बनई है भतार काटो, ना बनाई तो देखियो भुभुनवा फोड़ दिया बाय। ले दीदी, सोचे रहन का होई गई का? भगवान तो हमन के पीछे हाथ धोए के पड़ा हिन, कब भला नहीं करत हिन। हर वक्त, हर वक्त थरिया में छेद कई के पूरा जूस गिराई देत हिन नीचे। तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, उनके उनके नावा हमार पतोह रानी बोले जात बाटी। तो सुनियो ध्यान से आप सब। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सबके नाम बोले से पहिले विनय जी के घर में लल्ला भय बाटे, तो ही खुशी में एक ठो छोटा सा सोहर गीत सुनावे जात ही हमार बड़की जीजी, तो सुन लिया जावा जाए। ओके बाद आपन आपन नाव जरूर से जरूर सुना जावा जाई। बड़के भतीजवा मा देहलू कंगनवा। हाँ, बड़के भतीजवा मा देहलू कंगनवा। बड़के भतीजवा मा देहलू कंगनवा। अब का तू देबू भौजी भइल बा ललनवा। अब का तू देबू भौजी भइल बा ललनवा। बड़के ललनवा मा देहनी कंगनवा। बड़के ललनवा मा देहनी कंगनवा। अब की का लेबू ननदो बताई दा समनवा। हाँ, बड़के भतीजवा में मिलल कंगनवा। बड़के भतीजवा मा, बड़के भतीजवा मा मिलल बा कंगनवा। अब की हम लेबै भौजी हीरा जड़ल लहंगवा। काने के झुमका लैला गोड़ के पयलिया। हाँ, काने के झुमका लैला गोड़ के पयलिया। अब की नाही दे पैबे ननदो हीरा जड़ल लहंगवा। हमरा के चाही भौजी हीरा जड़ल लहंगवा। हाँ, बड़के भतीजवा मा देहलू कंगनवा। हमरा के चाही भौजी हीरा जड़ल लहंगवा। विनय जी, आपके बहुत बहुत बधाई हो। हमरे पूरे परिवार की तरफ से आपके बहुत बहुत ज्यादा बधाई हो। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, अब आप आपन आपन नाव जरूर सुना। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। प्रतिभा जी, आपके धन्यवाद। शिव कुमार सिंह जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। मोहम्मद आलम जी, आपके शुक्रिया। सलीम चौधरी जी, आपके भी शुक्रिया। राम कुमार जी, आपके धन्यवाद। आकाश मौर्य जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। देवेंद्र कुमार जी, आपके धन्यवाद। निदा बानो जी, आपके शुक्रिया। किरण गुप्ता जी, आपके भी शुक्रिया। शाहिद जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सरिता गुप्ता जी, आपके धन्यवाद। विनय यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। रणबीर सिंह जी, आपके भी शुक्रिया। ममता चौधरी जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुरेश कुमार जी, आपके शुक्रिया। मीना पांडे जी, आपके भी शुक्रिया। साधना श्रीवास्तव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। मोहित बारी जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। कोमल पटवा जी, आपके शुक्रिया। मीनू सिंह जी, आपके धन्यवाद। जवाहिर लोध जी, आपके भी शुक्रिया। प्रियंका जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुनील कुमार जी, आपके धन्यवाद। सुनीता यादव जी, आपके शुक्रिया। वीरेंद्र जी, आपके धन्यवाद। साक्षी साहू जी, आपके शुक्रिया। अंजलि गोलू सिंह जी, आपके धन्यवाद। अलीजा खान जी, आपके शुक्रिया। सबिता तिवारी जी, आपके धन्यवाद। माया जी, आपके शुक्रिया। रितिका यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। रोशिका यादव जी, प्रिंस यादव जी, रवि शर्मा जी, पम्मी जायसवाल जी, आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया and thank you so so much। ज्योति प्रजापति जी, आपके शुक्रिया। मोनिका पाठक जी, आपके धन्यवाद। खुशी मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अनु जी, आपके शुक्रिया। माधुरी जी, आपके शुक्रिया। गोलू जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, यतने रहा कमेंट वाला नाम, जौन कि हमार बड़की जीजी वीडियो में बोल दिहा बाटी। आप सबसे यह कही जाई कि हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। तो हाँ, आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा।